अल्लाह अकबर, लिल्लाह, अल्लाह अकबर, करम करो। अब चलत बाटी है, दोस्त लोगन के हम मिलब, और दोस्ते हमारे न जनी कहाँ बाटन है। आज केतना दिन से कमाई धमाई कुल बंद बाटइ है, और दोस्त एक्को देखात नाय बाटन है। एक ठाकुर दोस्त बाटन, एक यादव, एक पंडित। अब चलत ही से उनसे सहज भेंट भांट करब और कुछ धंधा बिजनेस के विषय में बातचीत होए। तनी बेर बकरा सकरा को काट नाय पावत ही है, कुल चारों ओरी बैन लग बाटइ है हलाल करइ में। और काव कही, काव न कही, धंधा बिजनेस बहुत खराब हो चुका बाटइ है जौन बे। चला अब चलत बाटी है, देखी यादव जी कहाँ मिलत हन, कहाँ नाय। के नाम से चल रहा हूँ, अल्लाह, अल्लाह करम करें। हमारे दोस्त भैया लोगन न जनी कहाँ चल गइले बाड़ें। यादव जी, ठाकुर साहब, मोरे बाबू साहब, मोरे पंडित जी न जनी कहाँ गायब बाटेन। का बताई दोस्त, आज मुल्ला जी नाय देखात हैं, हम सहे आज तीनों जने। सवेरे में से नाय पता, हम सहे कब्बे से हेरत ही तीनों जने। चला रच के पता लगाई, देखी कहाँ बाटे। जब तक ती चारों जने इकट्ठा नाय होइत, तब तक जियरे नाय मानत। जियरे नाय मानत, चैन नाय परत है। चला देखी थे। चला। आवा चली। चला। ये देखात हन का हो? अरे, ओहो। मुल्ला जी, वालेकुम सलाम। अरे, वालेकुम सलाम। अरे, का मुल्ला जी, सबेरे से हेरत ही तोहका, तोहार पता ही नाय लागत बाटे। गाँव साहब, इधर एकदम हम बेचैन बाटी भैया, पंडित जी। हाँ। और भैया, ठाकुर साहब। अरे, बढ़िया भाई। और यादव जी। अरे, ठीक बा भैया। अरे, एकदम जान ल कि जबले मिलजुल ना होई पंडित जी, तबले जान ल कि चैन ना परत। ई बतावा, बहुत पुरान बच्चेपन के दोस्ती हमार सभे के बा। हाँ, अब तक चली आई। अब तक चली आई। हाँ। लड़कन के एनहू के शादी होइ गई, ठाकुरो साहेब के। हाँ, हाँ। तोहरो बियाह होइ गया। हाँ, हाँ। यादवो जी के होइ गया, हमरो होइ गया। हाँ, हाँ। अब तक तो खर्चा चली आई, अब तो खर्चा चलब मुश्किल होइ गई बात है ये। अल्लाह के नाम से किहा का जाए, कौनो युक्ति पंडित जी आप लगावें। युक्ति है ब्याह के काम करा। अब हम का बताई, केहू तो जजमानो हमरे पास नाई है, इहे कम से कम कथई पूजा कही तो चारों जने खर्चा चलई। एक काम करा, आवा चली परदेस। हाँ, ई बात सही कहा। चारों जने चला चली। हाँ, चला चली परदेस। चला, चारों जने कमाए चल जाए। तब। चारों जने कमाए चली। है। हाँ, और का? बचपन के दोस्त हाथ गई भैया ठाकुर साहब। सथवई रहब। हाँ, सथवई संगई चल जाए, संगवई काम होए, और संगई खाए पी जाए। मार सही जब बचपना जितना गुजरी आए, बुढ़ाऊ गुजरी जाए। हाँ, महाराज। बहुत बढ़िया बात है। चला। चला, ठीक बात है। मुल्ला जी, चला, पंडित जी, चला, कमा चला। जाए। आवा चली। चला। एक काम करा, कुछ लेहे ओहे तो ना यही। चला, वहीं रास्ता में खाना पीने की व्यवस्था कर लिया व्यवस्था कर लिया जाए। भूख लागे। अब भाई टाइम बा, वो जवन है गाड़ी देखत है, अगर मिल जाए तो मिल जाए, ना कतौ रुक जावा जाए। हाँ, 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 महानगरी के टाइम भाई बा, अगर मिल गए, मिल गए, ना है तो बिहान पकड़ जाए। हाँ, और का। चला, ठीक बा। हाँ, चला। हे भैया मुल्ला जी। हाँ गुरुजी। हम सोचत रहे, यह बहुत बढ़िया स्थान देखात बाटे। और चलता ही, अब तो साँझ होइ गई बाटे है, स्टेशन पहुँचबो न करब। हाँ, दिन बिसोए वाला बाटे। दिन बिसोए वाला बाटे, यहीं चलता रुक जावा जाते। हाँ, यहीं कुछ भूख, कुछ भूख लग, हाँ, भूख देखा, यादव जी के ज्यादा भूख लागत है। भूख लग गई। नहीं, मेरे ठाकुरो साहब, भूख लग गई बाटे है। अरे, मान लो, उनके तो लागई बा, लेकिन सवेरे से डोलत डोलत भूख न लग जाए यार। अब घरे रहत रहे न, त कम से कम एक गगरी त माठा पियत रहे नहीं है। हाँ, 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 हाँ। अब ओकरे ऊपर से का 2 किलो दूध पियत रहे। पियत रहे, हाँ। त अब दिन भर बीत के बाटे है, त जवन है कुछ न कुछ त बनवे के चाहबे के रे। चल, अच्छा, स्थानवा देख। चला, आवा, चली, स्थान चला, महाराज, चलाई। चला, यही रे के अब अपने पेट मरार होबे करत है। हाँ, चलाई। मड़ई उड़ई बढ़िया बा हो। ए महाराज। हाँ, बोला। बड़ा निक मड़ई उड़ई देखात बा। स्थान बहुत अच्छा देखात बाटे। यही कहते बैठ जाते, कुछ इंतजाम आज ही हो यही हो जाए व्यवस्था। हाँ, एक काम करा। हाँ। कहो। हाँ महाराज। का बना जाए? हमार मन कहत है, हमार बट्टी चोखा लग जात है। बट्टी चोखा? बट्टी चोखा लागे के मतलब आटा लियउबा, ओका सनबा, साने के बाद बट्टी लगउबा। ए महाराज। और उपरी ढेर के लागे। सबसे बढ़िया एक उपाय बा, बनवा खिचड़ी। दाल। कहाँ आटा साटा हेर जाए। दाल भात? और का? दाल भात बनउबा तो ओहू में दिक्कत ही होए। टिटिम्मा बढ़ जाए ओमे महाराज। बर्तन कइयो ठे लागे, एक ठे में दाल बनवा, एक ठे में भात बनवा, एक ठे में रोटी बनवा। एक उपाय हमार विचार सुना, हमार विचार पहले सुना। बताओ। हमार विचार बाटै कि लियउता कोहड़ा ओहड़ा, पूड़ी बनतई। हे महाराज। बनवा लागे। पूड़ी उड़ी बनवे में देखा कराही हेरे के परे। हाँ, ई तो बा। कराही हेरे के परे, फिर आटा साने बिदे थरियो हेरे के परे। हाँ, बिने तेलो हेरे के परे। मसालो लिया। मसाला फसाला सब्जी बिदे हेरे के परे। यह सही कहत है। हमार बात मानत जा। बतावा तो, हाँ ही बतावा, आज जवन कहा तू। हमार बात मानत जा तो आज बनवा खिचड़ी। एक्कै बर्तन में कुल होइ जाए। सही कहत है। खिचड़ी बनाई दिया जाए, खीर बनाई दिया जाए, खीर और मजेदार होए। तो खीरियो बन जाए तबो चले। चला ठीक बाटे, कौनो बात ना बाटे। तो कहो महाराज, खीरिये बढ़िया परे। खीरिये का बाटे, एक्कै बर्तन में नहीं बन जाए। और ओकरे बाद जवन है कि ना कुछ रहे तब हाथे में धई धई फूंक फूंक के अपन खाए लिहे जाए। हाँ, ना, पाती ओती ले लिहे जाए। एक बर्तन की जरूरत पड़े। हाँ। चला ठीक बा, यादव जी कहना ठीक बाटे। हाँ। चला ठीक बाटे, बहुत बढ़िया तब यही आसन लगाए दिया जाए। यही आसन लगावा, एक काम करा। हाँ। तू जाए के नहीं, लकड़ी उपरी के व्यवस्था करा। हम? हाँ। ठीक बाटे हम। आओ, एक काम करा हो यादव जी। बताओ महाराज। तू जा, ओ कतौ से हाड़ी हेर के लियावा। अच्छा। देखा हाउ केकर घर देखात बाटै। हाँ, जाब हम हेर लेबै। पता करा, देखा के कौने बिरादरे घर है। हाँ। वहीं से हाड़ी हेर लियावा। ठीक बा। एक ठे हाड़ी ले लिहा, एक ठे ढक्कन ले लिहा ऊपर से। दुनू मतलब तोपे भी दे। हाँ। हाँ। और ना ढक्कन होए तब कौनो बात ना बाटे। हाँ, मतलब जाना? गिरौना सिरौना। आओ, ये ठाकुर साहब का कराएं? हाँ, का बोला? चला जाए, चीनी लेता मैं और चाउर। हाँ। चीनी हाँ? चाउर। और हम किराना की दुकान है। हाँ, हम देखत है कतौ दूध सूध अगर व्यवस्था हो जात है, हाँ। बढ़िया से खीर बन जात है, अरे, तब फर्स्ट क्लास जो है, चार बजे खाई एकदम। रात बीते चैन से सोई जात है, सवेरे गाड़ी पकड़ के चल सवेरे गाड़ी पकड़ चल जाए। हाँ, हाँ, ठीक ठीक बाटे, तब हम जात है ऊपर की व्यवस्था करे। हाँ, जा, जा करा, जा। चला, ठीक बाटे है। चली, पंडित जी बड़ी हैवी ड्यूटी हमार लगाई देहे हन है। अल्लाह के नाम से कहीं से ऊपरी खोजता हूँ और ऊपरी खोज के ले आई। और आज खीरी की व्यवस्था बड़ी हैवी बाटे है। अरे बाटा को भैया। हाँ भैया। भैया। हाँ भैया। ऊपरी ऊपरी पाथा था। हाँ भैया, बा। ऊपरी पाथ के धरे है। हाँ, हाँ, बा। अरे भैया, दई दे, यही ऊपरी चाहत बाटे, खीर हमरे महाराज खवैया हैं। ले जा भैया। अच्छा, ठीक बाटे है, तो हमसे कमाई के लौटब तब पैसा दे देबै। हाँ, हाँ, ले जा। अरे, बहुत बढ़िया भैया। वो ऊपर ये जौन बा, उन्हें कुल धई दे। हाँ, हाँ, ले जा। से खीर जाइए, चुरी जाए। हाँ, हाँ, जा भैया, जा। हाँ, चला भैया। अब कुल बाबा, ए गुरु महाराज, ला। हाँ भैया। ला। ये लेके? हाँ, लेके आ गए। हम अपन लेके आ गए, अब हाड़ी ओड़ी मंगावा। जा, हाड़ी लेके आओ जल्दी से, जा। चलिए, जाई लेता है। हाँ, जा, हाड़ी चल। पता न कौने बिरादरे घर है भाई। अरे हाँ भैया। अरे भाई, कौने बिरादरे घर है? अरे भाई, ये तो कुहारे घर है। अरे भाई, कुहारे घर हम हेरते ही रहे। अच्छा, अच्छा। अरे हाड़ी वाड़ी मिल जाए? अरे जरूर मिल जाए भैया, काहे के ना मिले? अरे देखी दे देते, हमसे भुखान रहे, खीर उर बनाई तैयार खाई। जरूर दे भैया, भुखान अरे दे दी तब तो बहुत निक बा भाई। देखा हड़िए ठीक बा? अरे हड़िए खूब ठीक बा भाई, हम खीर पक जाए, हमसे चार जने खाई ले। हाँ, अरे भाई, हमरा ही से लगा दी है। चलो अच्छा बन जाए तो बोलाओ तो। अच्छा ठीक बा भाई। हाँ भाई, चला। चला ठीक बा। हाड़ी तो मिल गई बड़ी नीक। हाँ। इम खीर पक जाए चार जने भाई। अरे गजब भाई, कोहराने पहुँच गए हमसे। बहुत हाड़ी तो बड़ी नीक मिल गई भाई। ए महाराज। हाँ, आवा। अरे हे देखा, हाड़ी बड़ी नीक मिल गई यार। दोस्त भाई, ऐसे रहा, बहुत बढ़िया, बहुत अच्छा। एमे तो खीर खूब नीक पके। अरे, खूब बढ़िया पके, चार जने खाए। हाँ, खूब आजाद हो जाए। बहुत बढ़िया बात है। हाँ, ठीक बा भाई। जाओ, लेके आओ जल्दी से। जाओ, चीनी, चाउर लेके आओ। का भैया? चलिए भैया, महाराज हमरे भेजे हैं चाउर चीनी आवे, दुधवो लियावे के बा सरवा। ये तो पैसा कौड़ी कुछ बा ना, चली समस्या आई गई। चाउर तो मिल गए, दूधो होइ गए, कुल यही में अपन व्यवस्था। चली लेके देई, खिचड़ी उचड़ी बने। भूख तो बहुत तगड़ लाग बा भैया। गुरु। हाँ, आ गया। अरे, लहाई लिया। हाँ, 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 चीनी, अरे भैया, बाबू साहेब, दोस्त रहा, ऐसे रहा है, बहुत बढ़िया बात है। हाँ, दो दिन पहले आ गया। ही, एक काम करा। हाँ। तू, यादव जी, तू एक काम करा, बैठा। हाँ। अब मुल्ला जी जवन बाटेन, बढ़िया बढ़िया लकड़ी, जवने में धुआं ना लागे, वही लगा। वही दें। हाँ। और हम बनाई। आ तू जिन बनवा, नाही भंडारा खराब हो जाए, हम पंडित है, हम बनाउब। अच्छा, हाँ, तू सब पंडित महाराज के बनवे भैया, तू सही लम्बे हो। हाँ। अच्छा महाराज, तब तू ही बनवा। बनवा खाते नाई। बात ही। भैया प्रजापति, धराई देता। हाँ, एक मारी हम दौरा आए। धराई दे, तनी नकुरे मोल लिए, महक न जाए पावे। गुरु बनवतन हमरे। हाँ। ले आई हो राम। गुरु, ठंडिया बहुत बहिन लागे, सेक लागे पीछे। हाँ। रह गया। खीर बने मजेदार। का हो यादव जी, ससुरारी जाता है का? टांग फैला के बैठे है, कादे बैठे? ए मुल्ला जी, मुल्ला जी। हाँ भैया। यहाँ आवा, बढ़िया बढ़िया लकड़ी जाए के लिए आवा, जौने में धुआं ना लागे, देखा धुआं आवत बा। एकदम बढ़िया बढ़िया महाराज। और ठाकुर साहेब, अल्लाह के नाम से पानी लिया आवा। हाँ, तब तक हम देखत बाटी खीर। अल्लाह के नाम से। कितना पानी लिया भाई? खीर चुरवा। पानी कौनो व्यवस्था करा, देखा, रह जा, तू जा पहले ओहर, तू ओहर जा ना। अच्छा। जा, यहाँ भंडारा गड़बड़ाई जाए। महक ना कुरुम जाए, भंडारा गड़बड़ाई जाए। तू ओहर जा। जाए? हाँ। तू वहीं रहा, लम्बे बैठे। महाराज ही बैठी है। हाँ। बैठे, लकड़ी बढ़िया बढ़िया दी है। महकत खूब है, ये का बताई? कहो गुरु, ए गुरु, अरे ओमे जिन निहुरे, पंडित जी बनवत है। महकत खूब बाटे। ए महाराज, महाराज। देखत ही। अरे तमरो ओरी लखबा। तनके चीख के देखी क्या? तू का देखत है महाराज? तनके चीख के देखी क्या? अरे कहाँ हमें लबरी जावत है? कहाँ हमें लबरी आए जाता है? तू झूठ मूठ करे जाता है। जात रहे ना। सब जने हमें हालत का हुए है? देखा जात रहे। अरे, का हो? ए, चला, हट, चला, हट, चला, हट, चला। हटा यार, देखा ठाकुर, तू ठाकुर देखा, ठाकुर जिन कह रहा है। ए, यहाँ आवा, यहाँ। ए, यादव, तू यहाँ आवा। यहाँ आवा। ए, ए मुल्ला, ए मुल्ला, कहाँ कहीं बनाई के जा रहा है? अरे भाई। अबे खीर पकी नहीं है। ये ए, अरे, ए, ए, भैया, ए, का है, काहे के मारे? ए, सुना, सुना। रुक जा, रुक जा। अरे, ए, सुना, सुना। अरे, साहिब भाई मारा के भैया, सुना। पहले खीर खा। पहले खीर हम खा। पहले खीर हम खा। अरे, पहले सुना। हट जा, हट जा, हट जा। पहले सुनत जाबा तो। पहले खीर। ए भैया, ए सुना, ए मुल्ला जी। ए मुल्ला जी। पहले खीर हम खा। पहले खीर हम खा। पहले सुना। ए सुना। अरे हल्ला जिन करा, काहे बदे, काहे बदे मारी मारा के भैया? हम बतावत ही। का बात है भैया? खीर बना रहा है। हाँ। महाराज बना रहा है, एक है ही, खीर बना रहा है। खा, सुना पहले का बात पंडित है। कोट खाई दे तो का। पहले उनका पहले सुना, पहले सुना, पहले रुक, पहले सुना। तो न खाई दे। अरे केहू जिन खा, सुना पहले का अरे बात है। सुनी का खीर बनी पहले खीर से पनिया मुल्ला जी खाई। अरे सब खाए सब, काहे का बात है पहले? का बात भाई? वो पंडित बताई ही। बताओ वो पंडित, का बात भाई? खीर बनत रही। हाँ। महकई ले आग। अच्छा। तो हम सोचे तनकी चीख के देखी। अच्छा। तब तक पीछे से मार गोड़ धे खींच लेन। अच्छा, अच्छा। अब ओकरे बाद खींच लिहा। हाँ। वो अपना झपटेन। अच्छा। यादव जी खींच लेहन। अच्छा, अच्छा। अब ही मारी मारा होई गई। नहीं तो सुना, ये शांति बनावा, मारी मारा जिन कराए। हाँ। एक बात हम बताई। बतावा। बतावा। हाँ। तोहाँ बताई ना आवा भैया। हाँ। तोहाँ बताई ना आवा, हमसे चारों जने दोस्त ही। फैसला कइ दे, हाँ। फैसला हम कइ देत हई। बढ़िया से किया ना तुम मारब। खीर जी केहू जिन खा। हाँ। हाँ। सब आराम से बनाए हा, सोई जा। और अच्छा। जे बढ़िया बढ़िया सपना देखे, हाँ। उहे खीर खाए। कहो राजू, ई तो हमारे दिमागवे में नहीं आए। हाँ। सही कहा, हमार खोपड़ी ठकुरे कहानी। ई तो दिमागवे में नहीं आए। खोपड़ी, झगड़ा के, खोपड़ी मोहल्ला झगड़ा के, केहू खीर न खाए तो झूठे झगड़ा कइली है। बहुत बढ़िया कहा था। हाँ। चला जा, बैठे, जा, बैठे, सोवा। जा, राजू, हे, सब आराम करा, सब आराम करा, जे बढ़िया सपना देखे। अरे महाराज के दांत टूट गया, हम का बताऊँ, टूट गया, निकुरा फूट गया, देखा था। अब एक हाथ हमरे से के अउबे हमार तो करिहाँव टूट गई, हम का करी? अच्छा, बिछाओ, बिछावा बाबू साहब, जल्दी जल्दी तो। चला, ठीक। सपना जे बढ़िया देखे भाई। बढ़िया सपना देखे हुआ है खीर खाए। चला, ठीक, जा भैया, बहुत बहुत धन्यवाद तोहे भाई, हमरे चारों भाई में जना सुमत कराई दी है। अरे भाई, मर जा, जा भाई, खीर खाए बिना जवन बकी। कह दो। अरे, तो बड़ी भूख लाग बे, नींदे नहीं आवत भूख के मारी, ऐसे देखत है, हे यार, सब लपेट लपेट सोवा है, तबले हम साफ कर दे, सही लखते रहे। बोला ये, अच्छा, चला। खा ले, अब सो जाए। सबेर होई कि का हो? ए, अरे सबेर होई। ए मुल्ला, मुल्ला। ए, ए, हाँ, महाराज। ए भाई ठाकुर, ए ठाकुर। उठा, उठा राजू, देखा सबेर होई गया, उठा हो। उठा। उठा, देखा था सबेर होई गया, सपना बतावत जाए आपन, आपन। यादव जी। यादव जी तो सोवत है न तो जान पर तो जल्दी उठबे न करे, पहले सपना बतावा। मुल्ला जी पहले के बतावे? मुल्ला जी आपन सपना बतावा हो। पहले हमहा बताओ। हाँ भाई, खीर हमहा खाब। तू दूसरे बिरादरी के हा, तू पहले अच्छा कुल तो कुल में नहीं तो सब आगे रहा, लेकिन अब की तोहई बतावा पहले। बतावा। अरे सटा जिन होए। पहले सपना बतावा। सपना बतावा पहले। हे महाराज हो। हाँ। हे बाबू साहेब। हाँ। सपना हम बड़ा बढ़िया देखे, हमसे बढ़िया सपना तोहार से एक न होए। बतावा तू, बतावा। अरे हम तो सपना में चला गए जन्नत में ना। अच्छा। जन्नत में वहाँ चला गए, वहाँ बड़ा बड़ा कुल राजा महाराजा से भेंट भई, हमरे माई बाबू सबसे भेंट भई। हाँ। तब के, और सबसे भेंट भांट कई फिर पुष्प विमान से हमका चारों लोक कुल भ्रमण उमण कराए करे तब तो बात है। खुदौ के दर्शन भा होए हो। खुदौ के दर्शन, खूब खुदा भगवान, खुदा अल्लाह, जन्नत सब दर्शन हमसे भय। हाँ। हमसे बढ़िया तोहार से एक सपना न होए, खीर हमहा खाब पहले महाराज। अच्छा, तो अब एक काम करा, हाँ, ठाकुर साहब के नहीं पहले सुन ला। का बताई भाई, बड़ी दुख वाली बात बा। टाइट होई के सीना तान के रुका, रुका हो। कहूँ आपन सपना बतावा ठाकुर साहब। दे राजू, ऐसन तैसन हमें समझता का? हैं? अरे ऐसन सपना देखा, बतावा तो सपनवा। बताई देत लगी खीर पहले हमहिन खाब। हाँ, पहले सपना बतावा ना, तब सपना बतावा तब खीर खा, बतावा। जाना ता हम मुल्ला जी। हाँ बतावा बाबू साहेब। तो बतावा, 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 जल्दी बतावा, भूख लाग है। हाँ, हाँ, खीर खियाओ, वो तो तोहार जब बढ़िया हमसे हो जाए तब ना, बतावा जल्दी। बतावा। आज हम महाभारत सपना देखे हैं। हाँ? हाँ। महाभारत के युद्ध भा रहा। महाभारत के युद्ध भा रहा, हाँ। युद्ध होत रहा, ओमे अर्जुन हमारे रहे। अरे राम रे। अपने चक्र से मार गिराए दे रहे। अच्छा। पितामह के। दूसरे का करा? पितामह के मार के गिराए दी है। दुर्योधना उलट दे रहे बान को ही। आ शकुनी के? शकुनी त करी है, कखियाँ दबाए रहे हम। हाँ? और का? अकेला ही डंका बजाए का रहे हम। विजय, विजय पाई गया। ए, एकदम हाय, गोड़े सब गिरे लागे हमरे। सुना, तब बताई भैया सपना। हाँ। लेकिन तोहसे बढ़िया सपना हमार बा। का बा हो? जब देखा महाराज। जब पांडव विजय कइ के वापस आएन हैं, हाँ। महाभारत के लड़ाई, तो यज्ञ हमहीं करवावत रहे हैं। बड़का मठाधीश पंडित हमहीं रहे हो हमा। और हमरे यज्ञ के नी ऐसन जवन है करामात रही कि जेकर नेवता दिहा रहा तेव, जे नाई पाए रहा नेवता तेव। कहो पंडित। अब भगवान कन्हैया के सामने हम यज्ञ करवाए, भगवान आनंद कंद श्री कृष्णचंद्र हमरे सामने बैठा रहेन हैं। तोहरे सामने? हाँ, वो तो और यज्ञ हम करवावत रहे हैं। सुन ले, ध्यान से सुना सपना। अब यज्ञ हम करवावत रहे, हमरे यज्ञ के नी करामात ऐसन रहे कि जे नेवता पाए रहा तेव, जे नाई पाए रहा तेव, एक्कौ तनिका भोजन घटा नाई, पूरा एकदम सब खाएन। आजाद होइ गए एकदम। तो महाराज के सपना नीक बाटइ है, ठाकुर साहब तोहूँ फेल है। का कही जाए? तब हम खीर खाई सकी थे? अबे कैसे खीर खाई लेबा महाराज? हाँ, अबे यादव जी के जगावा, देखा सब जने दोस्त है, सबके निर्णय होइ जाए बकायदे, तब करे बाद जौन कुछ होए, होए। ठीक बा। हाँ, यादव जी के जगावा। अच्छा रुका, हम जगावत ही। हाँ, जा जगावा। तू आराम करा, कष्ट जिन करे, हम बाटी ने। चलो जगावा। हाँ, जा जगावा। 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 तई हरिये महाराज के हरिये आ जा तो। ए यादव जी, खिरिया खतम हो जाता, उठबा का हो? ए यादव जी, उठता नहीं। का हो बाबू? ना उठे तो जने उठावा इनका, उठा के बैठावा तब उठे। पंडित तोहूँ लपटिया तो, तोहूँ लपटिया उठवावा। कहो महाराज। हमार नमाज पढ़े के टाइम भई जात। उ तो पहले उठावा था भाई, ये ना हो सपना देखा, बेईमानी ना कही जाए। ए, यादव जी, खड़ा हो जा। सपना बतावत ही सब जने। सबसे बढ़िया सपना हमार बाटे। खीर देखा। हाँ। तू अपना सपना जल्दी बतावा, खीर खइहीं महाराज। इनका सब बढ़िया होइ गबे। तोरे भाई भूख लाग बा। हाँ, भूख लाग तब। पेटे में चूहा दौड़त बा, तू कहाँ भूख सपना देखत गए है। ए लड़का, बताए रहन ना कि जे बढ़िया सपना देखे हुए खीर खाए, ई तय भरा बात ना। त हमार अपन अपन सपना पहले बतावा। हमार सपना देखा, सबसे बढ़िया सपना हमार में से पूछ ले, हाँ, पूछा। नंबर 1 सपना नंबर 1 देखा, महाराज गए हैं नहीं पहले ये है, दूसरा भाई, हम, तीसरा है। पेट में चूहा कौरत, लेकिन का करी, सपना इनकर बा, नेड़े भैया दोस्तन के बा। अब अपन तोहूँ बताई ना बा। अरे मोरे राम रे। अरे, अरे, का बा भैया, का बा यादव जी? महाराज देखा का हो यादव जी के हो। का बा? रोवई ना पावे, देखा तन ते। अरे राजू, कुछ बतउबो करबा कि रोइबे करबा? अरे का बताई तो का रे मोरे। का भा भैया, अरे का भा? शाम को बैठ गया है का पहले? अरे आज हमका सपना में राजू हनुमान जी मिला रहे। हाँ। अरे हमका तो मार मारी कुल मुहड़िए मुड़िए हमार सटाई देन। अरे राम रे। और जे जाए मारे दे जाए उहे खिरिया हमरे मुँह में घप घप जात रहे। अरे। दादा। अरे भाई, अरे तो इतना जबरवार तू दूध के खाए, एक ठे बानरे से ना जीते। अरे बानर नहीं रहा। हाँ। उ हनुमान जी रहेन, गदा लइके आए रहेन। अरे राम अरे रे। हमरे चुतरा मारे हमारे अरे तो हम से एक बोलाए होता। अरे तब कैसे बोलाई? तुम्हें सपनवा में हमको बोले देते रहेन। हाँ। अरे भाई, का बताई तोहे सपना। तो बोलाए लिहे होता भैया, हम से एक हित बगलिए रहे ना। अरे तो कैसे बोलाई? तो मुल्ला जी चला गए जन्नत में और तू चला गया हवन करावे। हाँ। और ये चला गए वहाँ महाभारत में लड़ाई लड़ाई। लड़ाई लड़त रहे। अर्जुन बना रहे। हाँ। अब हमें अकेले ही बचा रहे तो हम केका बोलाई? ये बतिये सही है, क्या हाथ है? तब खिरिये खाए ले गए भैया तू। अरे, ई सपना बतावत है, अब खाए ना आए रहे। देख जाए हो, देखा तब तो खीर होए, तब तो खाए जाए। ताई देखा महाराज, खीर त। देखा महाराज। अरे, तो कुल धुआं निकरत भैया, एहमा कुल त जरी गई, जरी गई बे। कुल खाए एकदम जराई देहे हन यादव जी। अब का होई? अरे राम। का बताई, चंदन मन्नन ई सर्व बेकार बात है। अब चंदन मन्नन हमारा टोपी सब फेंका ओहर। हम कुछ कहत हई। दाढ़ी साड़ी ऊपर फेंका। फेंका। कौनो किरिए के नाई कौनो किरिए के नाई बाटे, यादव जी मार बैठन बाजी। अब चला, एक काम करा, अब चला आवा चली घरे, अब हमसे कमाई भे। कमाई भे, हाँ। चारों जने आवा चली घरे। कमाई दे। सुना, कमाई चलबा, आई चलबा। त का जानी कौने फैक्ट्री में तू काम करबा, कौने फैक्ट्री में करही, कौने में हम करब। तो भेंट होबे न भेंट करे। होबे न करे। वे चारों जने एक दूसरे के बिना रह न पाउब। ऐसे अच्छा चला भैया, मेहरारू से हाथ गोड़ जोड़ से मिनती चिरौरी कइ के वहीं घरे परा रह जाए, कम से कम एक दूसरे के देखत रहब, साथे रहब। चला। ठीक बा? चला, ठीक चला बा। आवा, चला चली, भाई, चला, चला, आवा, चला। चली। चला। हाँ, चला। चला आवा, चली सब जने भाई घरे। चला। हाँ? हाँ।